चलो मैडम जी, कुल काम अब ठीक से होए गए, अब निश्चिंत भए। हाँ बड़की जीजी, आप सुबह से ही आके पंडाल की सज्जा में हमारा योगदान दे रही हैं, यह बहुत ही सराहनीय काम है, इसके लिए बहुत बहुत धन्यवाद। हाँ मैडम जी, कुल चीज के तैयारी कइ लिहन, अब कौनो चीज के कमी नाहीं लागत बा ना? कहाँ रह गई ललकी दखिनहिया? बोलाए रहे उन्हन के कि तनी सबेरे आए, लेकिन देखाए नाहीं परिन। मैडम जी, केतना निक के पंडलवा हमें सभे सजाए हैं। अब्बा कुलिन देख के चौंक जइहें कि एतना निक बड़की जीजी पंडाल सजाए हैं। मैडम जी, केतना सुंदर लागत है। बसंत पंचमी के तो बतिया कुछ और होत है। सरस्वती जी के पूजा करके बहुत सुकून मिलत है, बुद्धि ज्ञान बढ़त है। यही मारे मैडम जी हम आ गए भिनसहरे कि तोहरे सबके साथे रह के सरस्वती माता के यही बहाने कुछ सेवा पाठ हो जाई। उनका दोनों जनी न जाने कहाँ कहाँ रह गई, कहे रहन बहिनी सबेरे आए नाहीं, मास्टर लोग इंतजार नाहीं करिहैं, पूजा शुरू हो जाई। कान का करत ही, एतना देरी में नहाए नाय भएन। एतना देरी में हम सबेरे से उठ के नहाए के कुल काम कई के फिट। यनका लोग के तो अभी मेकअपो नाहीं खतम भय होए, ठोड़वा ओड़वा रंग लिहे तब तो अइहैं। लाओ तनी फोन कर ली मैडम जी, देखी ये सभे का करत हैं। हेलो, हाँ दखिनहा बहिनी, कहाँ हो, का करत हो? आओ, कलुआ के तो नहा धोआ के भेज दियो। अच्छा ठीक है, तनी ओहरे से ललको के तनी लपक के बोला लियो। पूजा शुरू भए वाला है, पूजा खतम हो जाए तो आगे का करियो? ठीक है ना बहिनी, ललको को जल्दी बुला के आओ। अब फोन कर दिहन, अब टाइम से वह सभे आ जइहैं। दखिनही आवत रही तो तनके वही से कह दी कि ललको के बुला लियो, तो अब आवते होइहैं दोनों मिली। चलो मैडम जी, तब तक पूजा उजा शुरू किया जाए। तब तक वनके दोनों जनी आ जइहैं। अरे बड़की जीजी आ गए, हमरे दोनों जनी आ गए। हम आवते रहन, ललका हमें रास्ते में मिल गए। बड़की जीजी गुस्साए ना दादा, गुस्साए ना। अरे नाही हो दखिनही, काहे गुस्साबे भली भाई। चलो आ गए तोहरे लोग, चलो अब बैठे, पूजा पाठ शुरू होए। तनी सलोनियो को बोला लाए रहतू, आज तनी पूजा पाठ कई लेत सरस्वती जी के। ओकरे स्कूल में नाई होत है, कलुआ के स्कूल में होत है, कलुआ तो आए है, सलोनियो को बोला लिहे होतू। हाँ बड़की अम्मा, यही मारे हम सबेरे में नहा धोए के आ गए हैं सरस्वती जी के पूजा पाठ करे की, जने हमरो पढ़े वढ़े में मन लागे। चलो कलुटू, तोहरे समझ में तो आए कि सरस्वती जी के पूजा करल जात है बुद्धि विद्या खातिर, पढ़े लिखे खातिर। चलो कम से कम पढ़बो तो। सरस्वती महारानी से प्रार्थना है कि एका सद्बुद्धि दियो, जब देखो तब हरामपन किया रहत है, दिनों रात नाकी में दम किए रहत है हमरे। अरे दखिनही, आज के दिन ना बोला बेटवा के हो। कहत है बेटवा कि हम अब पढ़े लिखे में ध्यान देबे, पूजा पाठ करे आए हैं, सरस्वती माता के सद्बुद्धि दीहैं। चलिए चलिए सब लोग, अब पूजा पाठ करना शुरू करते हैं, आरती वारती किया जाए। हाँ हाँ मैडम जी, ठीक है। आप सभी लोग बैठ जाइए। बोलो सरस्वती माता की जय। तो चलिए मैं आरती करती हूँ, आप सभी लोग मिलकर गाइए आरती। हाँ हाँ मैडम जी, गावत है। ओम ऐं ह्रीं क्लीं महासरस्वती देव्यै नमः। जयति जय जय माँ सरस्वती, जयति वीणाधारिणी। जयति जय जय माँ सरस्वती, जयति वीणाधारिणी। जयति जय पद्मासन माता, जयति शुभ फलदायिनी। जयति जय पद्मासन माता, जयति शुभ फलदायिनी। जगत का कल्याण कर माँ, जगत का कल्याण कर माँ, तुम हो वीणा वादिनी। जयति जय जय माँ सरस्वती, जयति वीणा धारिणी। आइए बड़की जीजी, आप भी आरती कर लीजिए। हाँ हाँ मैडम जी, जरूर जरूर। जय हो माई सरस्वती, विद्या बुद्धि के माता, बुद्धि देव माता, हर चीज में उन्नति देव माता, कृपा करो महारानी, कृपा करो। ले हो दखिना, तू दिखा ले। जय सरस्वती माता, सरस्वती महारानी की जय। और ललका तू दिखा ले। ओम जय सरस्वती माता, मैया जय सरस्वती माता। जय हो महारानी, विद्या बुद्धि के देवी, धन संपत्ति बढ़ाओ, बुद्धि बढ़ाओ। ये कलुआ बेटा, आओ, तेहू दिखा ले, भिनही से भूखा बा लइका, भूखा प्यासे आके पूजा के तैयारी करत है, आरती नहीं दिखाई, आ। आरती दिखाओ तो का कही बड़की अम्मा? कह दो हमें विद्या दे, बुद्धि दे, हम पढ़े लिखे में आगे जाई, होशियार हो जाई, अफसर बन जाई, और का कहबा? जय हो माता सरस्वती, हमें विद्या बुद्धि दो, हमें ऑफिसर बना दो। बोलो बोलो सरस्वती महारानी की जय। चलो बहिनी, पूजा पाठ संपन्न भय बढ़िया से। अब बैठा जाए, एक आध दो ठो गीत उत गा लिया जाए, तब चला जाए, चाय पानी कुल पिया हुआ जाए। सही कहत हो बड़की जीजी, बैठा हो ललका जीजी, गावा जा दू चार ठो गाना वाना। तब ललका जी, गाइए एक आध गाना वाना। हाँ हाँ मैडम जी, काहे नाई, हमरे बहुत गाना आवत है, रुक जा गावत है। वीणा के बजैया सातो सुर के रचैया, हंस पे सवार होके आजा मोरी मैया। वीणा के बजैया सातो सुर के रचैया, हंस पे सवार होके आजा मोरी मैया। विनती हजार करतानी सुना ए मैया शारदा भवानी। वीणा के बजैया सातो सुर के रचैया, हंस पे सवार होके आजा मोरी मैया। सा ग मा ध मा। जेकरा पर माई राउर कृपा हो जाला, गुनी और ज्ञानी बन के जग में पुजाला। स्वर में तू जेकरा समा जालू माई, सुर और सरगम के ज्ञाता कहाला। मूर्ख भी बन जाला ज्ञानी, सुनी हे मैया शारदा भवानी। वीणा के बजैया सातो सुर के रचैया, हंस पे सवार होके आजा मोरी मैया। एक बार जोर से बोलो सरस्वती माता की जय। अरे वाह ललका वाह, बड़ा नीक भजन गाए, एकदम मन एकदम भक्तिमय हो गए, पूरा वातावरण भक्तिमय हो गए। सही बोल रही हैं बड़की जीजी आप, ललका जी ने बहुत अच्छा भजन गाया। अब एक आप भी कोई भजन सुना दीजिए। हाँ, बड़की जीजी, तू बहुत नीक भजन गावत है, एक आध भजन तू गा दियो बड़की जीजी। हाथों में लेके माँ वीणा सितार, वीणा बजा दे तू माँ एक बार। हाथों में लेके माँ वीणा सितार, वीणा बजा दे तू माँ एक बार। भक्ति करूं, पूजा करूं, दीप जलाऊं, दीप जला के मैं अपनी माँ को मनाऊं, माँ को मनाऊं। हाथों में लेके माँ वीणा सितार, वीणा बजा दे तू फिर से एक बार। भक्ति करूं, पूजा करूं, दीप जलाऊं, दीप जला के मैं अपनी माँ को मनाऊं, माँ को मनाऊं। हाथों में लेके माँ वीणा सितार, वीणा बजा दे माँ फिर से एक बार। बोलो बोलो एक बार प्रेम से सरस्वती माता की जय। अब रहा दो बड़की अम्मा, बहुत भजन वजन होइ गए। अब लाओ, भुखान है बहुत देर से, लाओ कुल खाई प्रसादिया और सदिया, इतना कुल रखा है।